हेलो, हाँ दीदी, काउ कहत हू, आवत हू? अच्छा ठीक बा, रखा, हम खाए पिए के तैयारी करत ही। हाँ ठीक बा, रखा। ती हियाँ आउ। हाँ, वही बोलावत रहा तू, पढ़े लिखे दे नाहीं देते, कल हमार पेपर है, बताओ कुछ यादव नाहीं बाटे, जाते सुन लेब, नाहीं तभी कम कहीं झूठे चल रहा है। तो दुई अक्षर पढ़े नाहीं हो, ऊपर समय से ही बोलावत रहा तू, का हुआ है, जल्दी बता। तोर बुआ आवत हईन तबे कहत ही। थक गए, तू कहाँ पेड़वा में लड़ गऊ? दीदी, तू हूँ आई जाऊ। हे बिट्टी, हियाँ आउ। फिर बोलाइन हमका, गुस्सा लागत, फिर ना करे। बुआ आई जाऊ। प्रणाम। नाश्ता पानी लगाई। नाश्ता पानी से बिट्टी लगा खाना लेके आवा। चिकने पाई हैं, बस खाई। बिट्टी, पेटवा पिराए लाग। चाप के खाए हऊ का होए, पेटवा ना पिराए तब का पिराए? का कहू बिट्टी? कुछ ना, उ कहे कि अगर और कुछ खाए के होए बताऊ। अच्छा बिट्टी, तोहार छोटकी चाची कहाँ गइन? उ गई होइहीं खेते में, उ का कहते हैं, धनवा में मजे घास होई, अब ना हुई उपारे गई होइहीं। काटत काटत थक गए ना, रंडियन घरे बैठ बैठ पेलत हई बस, कुछ ना कहा भाई। हट, हम कटबे ना करब। यहीं आए फोटो खींचत हूँ। का हुआ है, कौन काम बाटै? चिल्लाओ मत। केस दोनों जनी झगड़ा करें, जाई देखी क्या लागत, फिर बाजी ये हाथ गइन। अब है दोनों जनी झगड़ा करे हाथ गऊ। देखत ना आयु एक बिट्टी चचड़नी के चल्लात बाटे कचर कचर करे बा। का कहा रहे? तू हो जा चाचड़ीन। शांत रह जा, झगड़ा जिन करा। बुआ आई न बे कहीं कि ई घर पहिले कैसन रहा, अब कैसन होइ गया बा। का भा बिट्टी? अरे, एनहिन सब हाथ गइन, तोहरे जैसे जाए के बारे में ना, कुछ जाए कुछ देही वही ना, यही बिदु कहत हन। हमका कुछ ना चाहे बिट्टी। अबे तो चाची कहत रहिन कि फुआ आवत हिन, कुछ सामान ले चली जात हिन। ये तो बहुत सही अहिन, ओनहिन कंकाइन तो सदैस रहिन, आज बहुत सही बनैले आ गए हिन। चला बुआ, चला घरा में, इनकर से हमेशा चलत रहत है। सही में फुआ, तू कुछ न ले जा। हम बिट्टी मजाक करत रहे, हम अपने नैहरे आई ले जाबे करम। जाता ही आपन किताब उताब चुराए लेत, नाहीं त अपने बड़की बिटियो बिदु ले चली जाई, तब हम कैसे आपन पढ़ब? बिट्टी, का भुनभुनात हो मने मने में? कुछ ना, कुछ सोचत रहे, एक झुमका तोहका दे दे। अच्छा बिट्टी। ई कोठरिया में केतना गरमत बा, चला हा, खेतवा कोरिए तोहका घुमाए ले जाई जाई, चला। हे बिट्टी, हे कि एकर खेत है, बलिया बहुत बड़ी बड़ी बा, तोड़ ली का? अरे, मेरे कंकइने चाची के है, अबे चढ़ी बैठे ऊपर। चला बिट्टी, चाची से पूछा। हाँ, जात ही। जात ही पूछब, देखी तोड़े देथिन कि नहीं। कंकनैया ना देखब, चल रही बलिया तोड़ लेम। कवन है रे हमार बलिया तोड़त है? अरे शांत रहा फुआ, आई न भैना कहीं के घरे आई है नहीं, आई है कि बलिया चोराई के ले जाते। शांत रह के तोड़े देते तो पगलान हो झूठे बाली में। तू बोए हो कि तोहर फुआ बोए है? ये रोज काम है, बोई लेबू ने, कुक तोड़े ही है देबू, जैसे ला तो अपने ऐसे लेट खाई है, चबाई है। तू रहे दा, हम जाती अपने बड़की चाची बाई में तोड़ लेबू, कम से कम तोड़हु दई है। जा तोड़ ला। हमार बलिया इतना बड़ा बड़ा गदरान बाटे, जाई हम अभी नाई त आई जाई चोराए लेही। हे चाची, इनका दू तीन ठो बलिया दे दे, जा, ये अपने बेटवा बेटी के खियाई देही। दुइ दिनु बिधु आऊ बाटिन और चाप के खाबो करिन, आ बेटो बिटू के बिधु ले जइहीं अपने। चल्ला जिन दा, चाहे जिन दा, ले जाई चाहे ना ले जाई, हमसे नाई मतलब बाटे। हम तो ही चोराई चोराई खाबे करीत है। बिट्टी बलिया लेके आवत है ता चाची। उहो एकाई कंकाई नियन के नाई, बहुत चैं चैं करत हन। हम बाल त ना खाऊ जिन कभऊ में, खाई लेबू, चार बात सुनबू, ऐसे बनी खाबे जिन करत तू। चला घरे, ओने चनचनाइए पीछे जिन पकड़ू। हाँ, ठीक। बुआ, अबे मौका बा, तोड़ ही लिया एक ठे। हम तो ऐसे ही करी था, हमका ना ये बिट्टी बड़ी लालच लागत, इतना बड़ी बड़ी बाल बा। से फिर से तोड़े लागत जात गऊ। कब तू देखू हम सब तोड़त रहे, झूठे फैया तहु बाली के। चल, चल घरे, लेट होत हमका जाए घरे अपने।